झिनकुआ के दादा हइयो ना है। नाही रहइ तो दादा नहीं कहूँ आइ जाए, देख ओख लिहे तो दादा बड़ा बवाल होइ जाई। अरे वही खड़ा रहो, जौन भट्ठवा नाई है, भट्ठवा बगले जौन गन्नवा है, वही गन्नवे में रहो। अउ हरदम आयो जायो ना, नहीं हमरे गउँवा वालन के जनते हो, जान पावत है तो ताल मचाए रहा, तो किए हुए, कहाँ से आए, कहाँ गए। तो हाँ, वही रहो कि वो भट्ठवा के आदमी हुए, पता नहीं कहाँ कहाँ का आदमी हुए, उन्हें को काव चिन्हिया जाती है। तब तो वही रहो, अब्बा हम आइत बाटे है, झिनकुआ के दादा का गोरत रहन कि अउते बैठते तो हम जाते। हमरे है जनमे कान्हा ललनवा, हमरे न खुशी का ठिकानवा हो, काव काही। हमरे कान्हा ललने से बाड़े हो, काव काही। आइ गयो झुरकुटाहू, आइ गयो दहिजरा पुतऊ। कब्बहिन आइ ये गए हैं सब्जी लावे, देखा वहीं धस गई रहे। हम बैठी अगोरत बाटे, अब आवे, अब आवे। अरे हाँ, सब्जिया आने गए रहन दादा, चिल्लाए लागत हो, वह सुखवा सारे मिल गए तो होटले बलाए लइ गए। तब का करी, चली गए हम होटले तनी चाय वाय पिए। होटल किए बैठा है, तुअर होटल किए बैठा रहा, किए गाड़ा है होटल की, ते दिना भर दौड़ दौड़ हुई होटल जात बाटे, वो चहिया चाटे जात है झुरकुटाहू आए, ये तो ऐसे झुरकुटाहू रह गए हो सुपटाहू घटिन। अरे तनी सुन ले तब चिल्ला, तुहसे एक ठो बात कहबे रहन यार, पता नहीं कहाँ के मनई हुआ है। अब वो 2-3 दिन से, 2-3 दिन से नहीं, बरे आवा करत है, हफ्ता मा, महीना मा आवा करत है, वही गन्नवा किनरवा मरड़ात है, कहूँ ऐसी रोडवा मरड़ाई, कहूँ भट्ठवा जाई, कबो ऐसी मोटरसाइकिल लेके चक्कर काटी, पता नहीं कहाँ के मनई हुए। और सब हमसे मेहरारू कहत है कि केहू के तो गाँव मा चक्कर है, अगर केहू नो मेहरारू से, तो केहू के जानत है, बताओ तनी हमें। हाँ, हम जानित बाटे, नारद मुनि हुए, घर दौरिया दिए जाइत है ना, पंचायत करे रही से जानित बाटे। अरे दादा, तू जौन इलाका में ना जान कइबो तो ना आइबो हमसे जनबो। अरे यार, पता नहीं कहाँ के मनई हुआ है, और सब गाँव भर चहुरावा तक हल्ला है कि केहू के गाँव में एक से चक्कर तो है। अब पता नहीं के हुआ है। अरे जीजी, का हुआ था हो, दोनों परानी लड़ाई ढारत हो, आए? आइ गई है हो दादा। अरे कोनो बात विवाद होए लागत है तो डायरेक्ट घर ही घुसल जइहैं, आइ के पहुँच जइहैं। हाँ, नहीं तो। अरे कुछ नहीं हमार ललका बहिनी, कुछ नहीं। यन्हे कोनो बात जाने समझे के होई तो वही हमसे पूछिए। पूरा जवार इलाका काढ़ यही तो वही हमसे पूछिए। अरे मने हम घर में रही तो हम का जानी कोनो बात विवाद। अरे केस बात बड़कनू, बड़के जिज्जी से पूछ लिहे, ये तो मारिन लाल पीला हो गइन गुस्सा से, आए। अरे ललका, कोनो बात नहीं रहा। यह छेदिया के मेहररुआ कहै लाग कि जौन मनैवा आवत है, एक ठो मनई हुआ है मने, अब कहाँ के हुआ है, हमहू नहीं जानित है। तो गाँव में कोनो मेहरारू से चक्कर रहा, तो यही साइड पूछे लागेन कि ते तनी बैठत उठत है, गाँव गढ़ी में जानत होबे, बस यही से हमसे लड़े लागिस। हाँ, दहिजरू के पुतऊ, यही से लड़े लागेन। अरे, तुम्हार 36 मेहरारू मिलत बाटी चढ़ावे वाली, समझियो, हम जानत नाई बाटे। अरे, भतार काटो को हम जान पाई, सुन पाई, देखी बतावत है। तो कही तो पूरा झोंटा उनका उखाड़ ली, आग लगा दी मुड़ो बरवा मा। अरे, हमार ललका बहिनी अब काव कही, ई जौन अपने अड़ोसी पड़ोसी बाटी न रे, भतार काटो लुआ का एक एक दू दू थरिया खाना खाए ली है, पच जाई। लेकिन कोनो दुई बात होई तो पची नाई, वका जइहें सबसे बतइहें। अरे हमहू आपन कोनो दुई बात सुने बाटेन, जहिया सामने आएगे तहिया भतार काटो लुआ कवन के घर खंडारब, और मुँह में ठूसी जब डंडा, हरामजादो लुआ के। अरे का हुए हमारे जिज्जी, अड़ोसी पड़ोसिन के कवन गलती, कवन बेजा हमारे जिज्जी? हुआ पाई करे कहते हिन कहई दियो। हाँ। अरे हमार ललका बहिनी, यस कुल कोनो बात हुआ तो हम करबे ना करे। जैसे कुल अपना 36 भतार करे रहथिन, राखे रहथिन, वैसे दूसरे कहथिन, कहन तनी हटिहे नाई। मन के भतार काटो लुआ के। अरे हम कही तो बाटे जहिया सामने पर जाए, मना कहा था कितना करिया ई ललका बहिनी, अब बिना कुल चार गाली सुन लिए अड़ोसिए पड़ोसिए। कुल के सही में कही तो भेजा मा घुसत ना है कोनो बात। हे देख लियो जीजी, कब्बे से नाई तू बोलते जात ही, बोलते जात ही, पड़ोसिए, पड़ोसिए, पड़ोसिए। अरे हमहू तो पड़ोसिए में की होई आए, तू तो कब्बे से नाई गिरियौते जात बाटियो। दादा, बुढ़ात ही तसे तोहर बुढ़ियो बुढ़ान चला जात बाटे। हाँ, भतार काटो, हमारे बुढ़िया बुढ़ान चला जात बाटे। तब कोनो काहे बात विवाद हुआ तो तुरंत घर ही आए पहुँच जात हो आए। अरे जब हमरे दोनों परानी हुआ तो तू थोड़ा किए हुआ बोलैया, तू काहे आवत हो बोले आए? इतना वो सती सावित्री है तो का करे आवत हो, ना आवो, बलावत हुआ तो गई नाई रहना है। हे हमार बड़की जीजी, ऐसे कहबो तो दादा आग लागे जाए तोहार घर और तू समझियो झाके ना आइबे, देखा तो बतिये छोड़ दियो। दादा भागे हैं से, दादा रे दादा, काव कहा इनका सबका। अच्छा मोटकी, ते हमार गुस्सवा गए ललकी के ऊपर उतार दिए आए दादा। चलो, अरे दोनों सखी हुआ, लड़ लिहू तो का भय, बिहान फिर यक्के होइ जाबो। अरे नाही झिनकू के दादा, अभी तू जान नाई पाए हो ई रामलीला, समझो? ई जौन इतना नीक सुख घर द्वार बनवाए लिया है, अपने अटीदार पटीदार जरा जात है, जरा जात है कि कहाँ से लाइन पैसा, कैसे इतना बड़ा घर बनवा ली। अरे उनके भतार काटो लोग के घर में डाका मारे गए हैं, डाका। अच्छा बाबा, अब ते चुप होइ जा मोटकी, चुप होइ जा, नहीं तोर गटैया बैठ जाई एक दिन, कुछ बोली ना पइबे। और जा सब्जी उब्जी ले आओ, बनाओ खाना, जा, जा तनिक भर। जाइत बाटे। कमन मनई हुआ आए और किसे गाँव में चक्कर बाटे, इहे नाई हमरे समझ में आवत हा। चली तनी तो मोटका के पीछे देखी तो, हमहू तनी इनके देख रेख रखे के परी। ज्यादा मन दिहे ना, मूड़े पे चढ़ जइहें, ज्यादा मन बढ़ाए। अरे आई गई हमार बड़की जिज्जी, कब्बे से ना ही खड़ा होइके अगुवरित बाटे, का करी? अरे हमार भैया, अब काव कही तुहैं, तोहरे जीजा बाटे, उन्हू छोट छोट बाती के गाँव कुछ कह दी तो वहीं हमसे पूछे जाँचे लगिहैं, लड़े लगिहैं। वही बाझ गए रहन हमार भैया, काव कही। आउ तबियत पानी ठीक रहा? आय, ई तो ससुर या का दीदी बोलत है, हमें जीजा बोलत है। कौने जमाना के भाई बहिन के रिश्ता हुआ दादा, दोनों मिला तनी सुनाई दियो हमहू तो खड़ा होई के। अरे हमार जीजी, अब काव कही, बड़ा मुश्किल से भाग के आए हैं, बड़ा मुश्किल से। अब हम काव कही, तोहरो घरहू नाय रह सकित बाटे हमार जीजी। उ तो सही है हमार भैया, अब हम का करी? अब जाई हम तोहरे जीजा से कह दी, कहूँ दादा हमरे ऊपर भड़क जाए तो हम का करी? मैं तो जानत है कि इनके कोनो भयवे नाय है। अरे वो का जाने कि दादा जब से वो पैदा भय तब से जेलिया में बाटे। ए भैया, छोट करे हो तब्बे गवा हुआ, तब से अभी आज है चोरी भाग के आए हो तो चाहे जवन आई गए हुआ। अरे मोटका, हम सुनित बाटे तोहरे भाई बहिन के बात आए, बतायु ना इतना दिन तक आए हमें। देखियो, तोहरे जीजा सूंघत सूंघत पहुँचा रहत बाटे। अरे भैया, तब और कहो, हाल चाल कैसन है आए? अरे कुल पहिले बताए हुआ तो तनी हम मदद वदद करबो करित। अरे चोरी चोरी कब तक, कहाँ तक चलत है कोनो चीज? अरे वो तो ठीक है जीजा, लेकिन ये दीदी कहीं ना बतायो तो हम नाय बतायन। अच्छा भैया, अब तुही बतावो, ऐसे गन्नम मिले आवो, भट्ठम मिले आवो, इधर उधर आवो, चोरी लूका मिले, सब काव समझी आए, काव समझी? कुछ दूसरे तो समझी। अरे केहू भाई भौजाई हुआ तो घरे द्वारे मिले आवत है। अब दादा गन्ना मा अउ भट्ठा पर मिले आवो, एक दिन हम ऐसे देखन है, केहू कुछ कहत नाय रहत, मोटका साथ हम पूछे लागेन, तो हमरे ऊपर भड़क गई नहीं है। अरे झिनकू के दादा, हमार कुल बताइन धरबो दादा गलतिया, तब लइके चलो घरे, जौन बोले बतवाए कोई जौन ही बोल बतवाई लियो, चलो तब।